बाई, कौनो नहीं दिखाता है भैया, कहाँ चइ गई, कहाँ नहीं चइ गई, घोराऊँ का? ओ दीदी, काकी, बहिनी, चाची, निकलो, चूड़ी लइ लो, हरी हरी चूड़ी, सावन मा पहिने का चूड़ी। कहूँ नहीं सुनाता है, दुपहरिया के लागत है सब सोवतिया, गाना गाऊँ का मैं? जात हूँ मैं कुरकुरा ले आऊँ, खा का है कुरकुरा। आओ दादी, काकी, चूड़ी लइ लो। ओ दाइया, दाइया, कहाँ बेचत हिया? ज्यादा दाई दाई ना कहे, तो काम की चीजें नुहा बेचत हो। चल भाग एन्ते, बुला अपने अम्मा का। ए दाई, चिल्लास ना, बहुत चिल्लात हिया। लइ लो चूड़ी, चूड़ी लइ लो, हरी, पीली, लाल, गुलाबी, सावन आवत है। कौनो नहीं सुनता, ला मैं गाना तो गाऊं, गाना गा दूं तो सोचिहैं कुआए आवा है। छलिया का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। छलिया का भेष बनाया, श्याम चूड़ी बेचने आया। यइसे नीक तो मैं दुकान मा बेचउत तो ज्यादा सही रहत। पता नहीं है कहाँ चइ गई, कहाँ न चइ गई। दैया रे, कित्ती धूप ही, कित्ती ज्यादा धूप नहीं है, गर्मी मा मरी जात हूँ मैं। आई रे, कुआ गावत है। आई चूड़ी वाली आई है का? ला मैं मेहंदी ओंदी बढ़िया लाई लूँ अगर जो लेहे होई। जात हूँ दूसरी जगह, दूसरे मोहल्ला में बेची, या मोहल्ला में नहीं लागत है कौनो का लेके आए। ओ चूड़ी वाली दाई, चूड़ी वाली दाई, सुनत होई से? ओ दाइया, मेहंदी ले हो का? सुनत नहीं है दाई, चल जात ही। आई रूबी, देख ले, चूड़ी वाली दाई आवत ही। चल, बोलइबे का, लेहे है कि नहीं ले आए, कान वान के बढ़िया देख ले, मेहंदी ओंदी ले है। आई हाँ, सही है, बुलाऊं का? हाँ, हाँ, बुला। ले बिटिया हरा चूड़ी, चूड़ी ले खाऊ, बुलावा अपने अम्मा का। नहीं दाई, हमें चूड़ी नहीं पहिने का है। वा ले हउ का कान के बाली? कान के बाली? हाँ, कान के बाली थोड़ी थोड़ा बची हैं, भला तुम्हें अच्छी लगी हैं? हाँ, काहे ना अच्छी लगी हैं, कान के बाली लइ लेबे, मेहंदी लइ लेबे, और बिंदी ले हउ कि नहीं ले आहू? हाँ, मैं सब ले हूँ। हौ, तो फिर उतारा फिर आपन टेपरा तो देखा द्याव का का ले हौ। हौ। आई वर्षा, देख, अच्छी लागत है तुही का, तहूँ के लेखा ही कि नहीं लेखा? आई मोहि नहीं लेखा, एको अच्छी नहीं ब्याचे वाली आव करती हैं, यइसे नीक मैं दुकान से खरीद लई हूँ, दिहाई दिहाई लागा करती हैं, टप से लेहे रहती हैं। आई नहीं शहर में रहती आई, हाँ, देहात में रहती है, चुप्पा पहिन ले जो पहिने को, नहीं पहिने को तो न पहिन। आई मुही नहीं ले का, दाइया, तुम मेहंदी ले हो का? मेहंदी अगर होए तो दइ द्या मुही का दुई पोनी। आई मेहंदी मैं नहीं लाई हूँ, भूल गई हूँ, जाए दोबारा आई हूँ ताए दइ दई हूँ। हाओ। चूड़ी लइ ला बहिनी बिटिया हरा चूड़ी। कहाँ है तुम्हारी अम्मा? अम्मा नहीं देखाती हैं, अम्मा हन का बुलावा, अम्मा हन का चूड़ी पहिने का रहा है, पहिना दूँ, फिर मैं जाऊँ मोहल्ले। जा, ए वर्षा जा, मो अम्मा का बुला ला। हाँ, जाती हूँ। जल्दी बुलाया अम्मा का, देर न कीन्हा, सामे न होई पावे, आंधी पानी आवते रहत है। हाव, हाव। आई बिटियावा, कहा लेथे चूड़ी वाली से? कुछु नहीं बुआ। तो काहे यहाँ बैठा है झूरे? आई अम्मा हन का चूड़ी पहिने का रहता है से आए। हौ, चूड़ी बहुत पहिनती हैं, इतनी मई की चूड़ी रखी हैं, तहु पहिनती हैं, एटा खर्चा बनाए रहती हैं, जो कितना खरीदती हैं, कितना नहीं खरीदती हैं। आई तुम का जाना, नई नई दुलहिनी सब पहिनती हैं, तुम पुरानी हुई गई हो। नई नई आजकल की पहिनती नहीं, हरी हरी चूड़ी सामने में पहिनती हैं, सबको पहिनत है, तुम नहीं पहिनती आहू। आए तुम्हारा तो काम है, आ बेचब, हम चाहे खरीदब चाहे ना खरीदब। हाँ, तुम्हें लेखा कि नहीं लेखा? नहीं लेखा तो फिर जा, अब फालतू ना बैठा। मैं मैं देखे आई रही हूँ, कुआ चिल्लात चला आवत है, पहली बार तुम्हें आई हो, हमारे ठाव करती हो मोहल्ला के तो आसो नहीं आई, आसो बेजार हुई गे रही है, तो मैं सोचो को आया है तो वह देखे आ गे रही हूँ। तो कहा वह बस आ सकत ही का, हम नहीं आ सकते आहिन का? आए काहे नहीं आ सकती हो, कौ मोहल्ला, सबका मोहल्ला है। हाँ तो ठीक है फिर। ये कुआ तुम्हार कोनो रिश्तेदार है का? बहुत चबा चबा बताती हैं, ना अपना पहनती हैं ना दूसरे का पहने देती हैं। आई बुआ, यही तना कहती रहती हैं, तुम ना बुरा माना। बंटा ढन्नी है। चाचिया, ओ चाची, नहीं सुनती आहू? कहा है? काहे का चिल्लाती है? आई चाची, मैं भौजी का लेवावे आई हूँ। काहे का? आई वो चूड़ी वाली आई है तो कहिन नैनी कि जाए चूड़ी वाली आए तो बुला दीने, महू खरीद लई हो, सावन आवत है, हरी हरी चूड़ी पहने का हुई जाई। हाँ, भौजी का हरी हरी चूड़िया पहने के। हाँ, बुला जाओ भौजिया, ओ भौजी। हाँ बिट्टी, बतावा, मैं या कमरा मा हूँ। आई मैया, हाँ, कहा तो चूड़ी वाली आ गई हैं, चला, तुम कहती रही हो ना, जाए आज चूड़ी वाली तो मुही बुला लीन है। हाँ, हाँ, मैं कहे रहे हूँ। चला फिर। आओ, हाँ, तुम चला, मैं आती हूँ। ठीक है, जल्दी आया, कैसे ही परखे आ तुमका। हाँ, हाँ। केतना धुया चूड़ी खरीदा थी गोहार। अबे उन्हा दिन गे है बजारे, एक दर्जन चूड़ी लइके आई है, फिर से गोहार चूड़ी खरीदा थी। केतना खरीदा थी, मैं यही बतावत हूँ, मुआ लड़का का पैसा खर्च करे में लागी। अम्मा या, ओ अम्मा, चल जाऊँ मैं चूड़ी पहिने, हरी हरी चूड़ी पहिने, सावन आवत ही, या तो खरीद लई हो, नहीं पहिनी है, नहीं पहिन लई हो। काहे हमें परेशान करत है, आ लड़का का काहे परेशान करत है? अबे परसों के दिन गई नहीं आई, चूड़ी लेके आई नहीं आई दुई दर्जन। आए अम्मा, दुई दर्जन लेके आई हूँ तो यही रोज के पहिने खितिरा में लेत हूँ, शादी ब्याह खितिरा खरीद के लाई हूँ। आहा, शादी ब्याह जाई है ताए खरीदा जाई, चुप्प पहिन, कतो नहीं जाका, बहुत फिरे लागी है आजकल। अरे अम्मा, ऊधा पूधा ना बतावा करा, ठीक है? मैं कौनो के यहाँ घूमे नहीं जाती हूँ, तुम आ सगले हर नौवा की तरह घूमत चली जाती हो। चूड़ी वाली आई है, जाके चूड़ी ले लई हो, और मेहंदी उहंदी ले हुई है तो अपन ले लई हो, रोज के पहिने खितिर तो लेत हूँ। इतनी महंगी लेके आई तो का रोज पहनू मैं उनका? ई एक दर्जन ले लें तो चार चार ठो डारे रही हो। आहा नहीं जाका, पैसा वैसा नहीं है, मोय नहीं है पैसा वैसा, तो तुम इसे पैसा हर दे की मांगत हिया। आए तो भला ये दर की दई द्या पैसा चूड़ी खरीदे का। आहा नहीं जाका, निहा मोय पैसा वैसा, तो केत्ता खरीदत ही, केत्ता पहनत ही। हाँ ना द्या, मैं लड़का से लई लई हूँ। लड़का से लईने जाए तो मैं तो ग्वार न टोर डारू तो कहे, केत्ता अत्त करती हैं। इतना अत्त मैं नहीं देखे हुई हूँ। हर दर की बाजारे जा, रोज बाजारे में घूमती रहती हैं, जबे नहीं तबे। तो घर में रहती नहीं है। तुम आ घूमती रहती हो, मैं नहीं घूमती रहती हूँ सारा दिन। चली जाई है दोपहरा से, आई है शाम के खाए के ब्यारा, आ हम कह देबे कि मैं आ घूमती हूँ। जाए तो मैं तुम्हें बता देत हूँ अच्छी तरह से, मैं वह कहती आ जात हूँ। महू चलत हूँ, देखत हूँ वह कहती आ जात है कि चूड़िया ले जात है।